उहे बर्तन धरा बा खाए खाए के तेल में। कुल हमरे भरोसे जे छोट रहा, उहे गाड़ा रगड़ के मरि गया। तो जनी हम तो बड़की बन के आसन डोलावत ही ना, बे यहाँ हाँ, हाँ, हाँ करिए। एक तो भूखी पियासी, दूसरे चला जूठ काट जउआ में लइके बेला, बेला छुट्टी ना है, उतनी बड़ी बिटिया बेटवा है ना, एक दाई उसका आई ना सकती कि हाँ जा कई धैला। न दोपहरिया ठंडी सुतई मिलत है, इस समय गर्मी आई बा, थोड़ा आलस आवत है, सोवे के मन करत है, लेकिन हमर लोग नसीब में कहाँ बा आराम लिखा बा। लिखा है काही मोटकी कलम से खाली दिन भर खटा। भगवान पता न कहाँ भुलान रहे हैं। ए! का है? हटा तनी, हटा, हम नहावे। जल्दी चला तो। ए देखा, सीधे चली जाओ कहा। चली ना जावे, हटा, हम नहावे, काहे चली जाई? किस नहाए आवत, जब माजा बैठे तो तोरे नहाए आवत है। ते अबले काहे करत हो? दाई हाथ गोड़ धोई हम जो ठूस ठूस धरे आ गए खरी। ए, ठूस ठूस धरे, तू ना ठूसे हो का, तो और ठूस ला। हम तो ठुसाई है। हाँ, तो उठा, उठा, हटा, जल्दी हटा। नहीं, ना हटब। कैसे ना हटबू? माजे ना हटब। आज हम देखी तो कैसे ना हटबू? नहीं, ना हटब। हटा, हमें नहाए के बाटे। ना हटब। अरे, आज हम सोई गए, हमें नींद लाग रहा। सवेरे उठिया करा। नींद लाग रहा, सुत गए हैं, तब उठत ही देखत कुल के मजा ना पैबू, कुल के मजा ना पैबू। बिना बने बनाए, बिना करे धरे पाई जा तू, एक कढ़ैया ठूस ले तू, आए हऊ रंग मारे। ए, हमरा कैसन पेटिया निहार तो पेटवा हमार। पैसे खाबे करे तो का करी? पैसे खाबे करे। हमार एक दाई तोहार दू दाई, हमार दू दाई तोहार तीन दाई। हाँ। तीन दाई खाए, तू चार दाई खा। बहुत बोलो तुम, दिन भर खाबे करी तो का? और का? अच्छा, हम कुछ नहीं, हटत बताई, हम ना हटा। अब आप पानी में गिरा दे। तोरी हिम्मत, तू गिराई देखावा। हमें फट जा। हम वो ढकेल देबा, बही गिरबू चप्प से पक्क होते। मोटा भैंस रोज तो चाय पियत या कल जरा जरा धरे आओ। माजा, जांगर लगावा। ऐसे रगड़त है तो तनी छूटत बा। जांगर तो लगौता है, तोरे जिंदगी में जांगर न लगाए तो मोटा भैंस भा हो तो करबू ना। तोहर कमाई खात है। कमाई खात हो। तब केकर कमाई खात हो? आपन खाती, अपने आदमी के कमाई खाती, अपने जांगरे के कमाई खाती। जांगरे कमाई, बड़ा जांगर। तू तो बंदा खा के जांगरे के। हटा, जल्दी हटा, जल्दी हटा, बताई। हट जतावा तू। का थई, हट, हट, जल्दी अब भाई, बटो, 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 धाई दे दू ठो। हम कहते हट जा, तो हम नहाए के जा, बिना नहाए नहीं पियासी आई, और झगड़ा बिना नहाए नहीं जा। हम नहावे। नहाबू काहे के? काहे नहाबू? हम नहावे, जल्दी हटो, बताई। नहीं ना, हटबे, बैठबू ढकला पीछा गिर जाऊ, अब जान लू। ए, बैठक नाम मत लू। भाई। का भाई? छोटकी रे। बड़की रे, बोल। ए, देखा कैसे बोलत है। तू बहुत सेठलावन हऊ भाई, तोसे हम तंग आ गया है। हम साड़ी लग बैठी हो ना, इस सोच में मत रहो, बिना हम करे हटे वाली ना है। जानो, अरे, तो पहले ये हमरे सोचा। पूरा अंगूरी साड़िया गई भीजत भीजत। अबहिन हमें नहाए बा, पूजा पाठ करे बा, हमरे ना, बिना धोए माजे हट ना सके, चाहे तू कुछ कहीं ना हो। बहुत प्यार से समझाए। प्यार से समझावत हो तो हमहू अब ऐसे प्यार से समझाए देम, तब समझ जाए। जानू, और तोहे भगवान पूजा पाठ सबेरे कई जात है कि 12 बजे कई जात है? जैसे हम उठी थे सबेरे में 4 बजे, वैसे उठा करा। हमार मन हो। हम तो खाना बनाए भए, नहाए धोए भए, पूजा पाठ करे भए, चाय पानी पी भए, हम कुछ ना सबका दे ले भए, तू ओला के उठा तू। हम कुछ ना करब। ना करबू बड़की माई, अउजिन करा। बड़की माई बनी अउजिन करा। अच्छा, हट जा, तो अब हम नहाबे। ई नौटंकी बहुत होई बा। कैसन नौटंकी? नहीं, हट जा, हाँ, नौटंकी के जमाना का है। हट जा, तो अब सीधे सर। बड़ी कहाँ गई हटिया? हो, हट जा। हट। तो हमें पकड़ा, ऊपर गिर जा। अरे, कहिए तो बाबा, नहवा दे तो का। हट जाई। हाँ। सीधे से हमार पानी चलाओ, इतने के बाद गर्मी में जल्दी नल पानी ना देबे। निकरा ऐसे, निकरा। निकरा। नहीं, निकरा, काहे निकरा? साड़ी ओड़ी। ए, तू हमार साड़ी के काहे पहने जात हऊ? तो हाँ, साड़ी के नहीं, हमरे साड़ी ना बा का? हम बिना साड़ी खाई का? हम बिना साड़ी खाई का? हम बिना साड़ी खाई, हट जाऊ हमरे लगे। जगह पर तब बड़ी हुआ तब करत ही, बता ना। हाँ, हम बिना साड़ी खाई, हट जाऊ हमरे लगे से। अरे, जब तक तो भूखी आऊ, महाराज जी ने बहुत पाप लागे, कोनो तारे भूखा पियासा कर हाँ, चला, हट जा हमरे लगे से। हम नहावे, हाँ। भाग जा, अपन बर्तन उर्तन लेके ऐसे जा। ना जा। अपन बर्तन लेके जा, अपन। हट जा, अपन बर्तन लेके ऐसे। ठूस लू तब में। हम देब ना खाना परोस के। कैसे ना देब? अगर निकल गया तो फिर हम छुए ना आई। छुओ कैसे? हटबू ना ऐसे। इतना जान लू, अगर हट गए दोबारा हम अंगना में आइब ना, आई खूब। हे बड़की मम्मी, चीनी दे। कैसे तू से झगड़ा करे हो, कब से सुनत बाटी। ए, उठत हिन 12 बजे। 12 बजे के उठा था, तोहार मम्मी कै बजे उठा थी? 4 बजे। चल के मुँह थूक दे झगुआ। आवा हो। वो तो मैं सही में जा। हट जा यहाँ से नहीं तो। तारा मैं बताइ देबे। हम पहले अपन गाल बहुत बोलत हूँ। हमने हाँ भाई, हट जा यहाँ से। बड़ी आई, देख ला। इनका शर्म आवे चाहे, तई सुधार बिट्टी। ए, हम 4 बजे हम सुना पहले, अब एक हमार मम्मी 4 बजे उठिया, ओइ लागे नहाइए, पूजा करिए, खाना बनाइए, मजिए धोइए, चल जाइए गेहूं कटे, फिर अइहे, फिर माजा बटोरा मुँह चढ़ाए के लाज लागत होई। तोरे लाज लागे, हमरे का लाज लागे? बुढ़ौती में लवंडिया बनल बाटू। हाँ, तार माई लवंडिया बने, हम का लवंडिया बने? हमार माई लवंडिया अइबे करे। तब अरे का? हमार चोराई ली ने, कहती हमरो बाबा देखी त हमार सड़िया, हमरो ऐसे सड़िया बाटे। अच्छा, चला। बुढ़ाई गया। हाँ, तार माई 4 बजे उठती ने? हाँ। हम 8 बजे उठी थे। ए, लोला चलावत ही हमसे। हाँ, हट जा, हट जा। बर्तन माजे, माजे जाके पूजे इतनी टाइम ना कहिया, घोरहिया ही कहि जात है। हाँ, चल, घोरहिया। 12 बजत बा, पूजे होत बा। अब कटाऊ ना, का दिन पेट गुड़गुड़ाता है, पेट गुड़गुड़ाता है इनकर। दो तीन बार मारा भाई, सोच हट, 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 अब बस ये तो साड़ी लेके कब से ये नलका खड़ी है। पहले चाय पी रही है, भगवान जइहे दतुन के पूजा करे। पैसे हुर देवे, तोसे का मतलब है? पूरा। हाँ। पूरा। पूरा। लगा झटका इनका। आयो रे माँ। करे हे का भरे? इनका झटका लग गए बड़ा तेज, ई तो चक्कर आ जाना गए। भाई, हम तो भागे ही हैं, चुरैन उरैन धरे हुए। अच्छा, जौन होई, तौन होई, हटा के जाई इनके पीछे पड़े।